मलकिन हो। का हो? यहाँ आवा। परदेस जात है, जल्दी ही आया। ई ना कहा था केतना कमाई लिहे, सीधा सीधा कहबू जल्दिए आया। आवा, यहाँ आवा। तोसे डोली ना जात है घर में बैठे। डोल जाए? माया के मारी करेजा दहकत बाटे, छोड़ के जात है, डोल जाए? सुना, हम ई कहत रहे, माई के तबीयत न कुछ खराब चलत बा, माई के अच्छे से देखभाल करू। और देखत है गर्मी के नाते माई लागत न झुरानो जात है। अच्छा। हाँ। जा, अच्छा कमा, दुइ दुइ शादी बियाह करे के बाटे, छोटकू जने हैं, दुइ ननद हइन, कैसे शादी बियाह होए? चला ठीक हो, तब हम निकलत है, देखी माई कहाँ बा। ठीक बा, अपन ख्याल रखा। ठीक, हम अपन ख्याल रखब और पहुँचे के बाद हम फोन करब। हाँ, देखा कतौ मुँह जिन मारे लागा। तू तो ना उल्टे ही बोलबू, कभो सही बोले हऊ? माई रे। का बेटवा, का? चलत है परदेस। जात हा लाल? जाई न, कैसे बियाह शादी होए? बतिया सही कहत है, लेकिन लाल जात है ना, आज जान लिहा कि हमार करेजई फाटत। जा तू अच्छे से अपन खाया नहाया, अपन ध्यान दिहा लाल। अब ऐसे रोइबू? जा, अच्छा न रोई। रोइबू, जाए के मन कहे? नहीं, नहीं, न रोई, तू जा। ए भैया। चला ठीक हो, जात है ना, पहुँचत फोन करब। पहुँचत फोन किहा, काम धंधा ध्यान लगाए के किहा। हाँ, तनके अपने शरीर फरीर के ध्यान देहे जाओ, ई ना के खेती में खटते रही और पतोह ऐश कराई। नहीं, नहीं। चला ठीक है। उन्हें नेकुरा फुलावे तो बताऊ हमें। चला सही है बात। बतावा, आज बेटवा हमार कमाई चला गए, घरे में अकेले लाल रहेन है, इतनी बेला केहू नाई बाटे, घर निक लागे, कटिए बिनिए घात आइ के बाटे है। अब हम चलत हई पतोही के लेके अकेले अपन सती होबे, का करब? आई चली नहाई ले, बहुत अबेर होइ गई, का बताई? ए अम्मा। का? कहाँ जात हो? जात हई नहाए। ला, उनकर फोन आए, बतियाइल तब जा नहा। बेटउआ के? हाँ, अबे खाना बनाएन है, इतना जल्दी नहाए जाए लागू? अच्छा, अच्छा। हेलो। हाँ माई। हाँ भैया। अरे माई, हैदराबाद पहुँच गए रे। अरे हमार लाल, पहुँच गया ना? खाए पिए का अपन व्यवस्था कैसे करबा? अरे माई, कुल टेंशन तै जिन ले, अब आए है त कुल हम व्यवस्था कइ लेब, काम धंधा मिलि के बा। अच्छा, अच्छा। हाँ, रूमे बिदा गए रहे त मालिक कहे बा कि 6 बजे अइबा, उहो कंफर्म कइ देब। ठीक हौ बेटवा, ठीक हौ। अच्छा रूम लिहा और कायदे से खाया पिया, खियाल से रहा। एकदम टेंशन जिन ले माई, अब जान ले कि आए है, अब घर माला माल होइ जाई, टेंशन जिन तै लिहे। अरे हमार लाल, तोहार जांगर पैरुख बना रहे, तोहार दिल दिमाग बना रहे, त पैसा त मिलबई करे लाल। चलो ठीक। कल्याण हो साथे साथे। चल ठीक है, रखत है, हमरे मलकिनियो को का लगा? हाँ भैया, हाँ बा। फोन उठाएस, एक्को दाएं बोल ना, डायरेक्ट तोके थमाई देहेस। काहे ना बोलू, ला बोला। का बोली? हमें पूछेन है, तोहे से पूछत हैं। हेलो। चल ठीक है, रख माई, जा इतना बतियाई। बतावा, ऐसा ऐसन सरसई होई गए, कैसे साल माथे पहुँचे? मारी उठी कुल सरसई, लड़किया बाटेन दू दू ठे मीजे दबावई के, भगवान सब सरसइये ना आए अम्मा हे। का दुलहिन? कहत रहलिया ना? हाँ। हमरे निनका का दूध खतम होइ गइल बा, दूध मंगाए दे तू दुकाने से। का करी तब, दूध खतम होई, पैसा त ना मरे लगे। अरे मंगाए द अम्मा, बहुत रोवत बा, ओकर पेट नाई भरत बा, रतिये से रोवत बा उठ के। अब बेटवा गप कमाए धमाए, जब पैसा पठाए त आए दूध। तोहरे त बाटा एक जने नल्ला बन के डोलत हन, कहाँ से देई पैसा तोहई, कहाँ से मंगाई दूध? अरे अम्मा, उ कैसे रही? एकले हमरे होबे न कर, तो का पियाई? चला, दाल साल चटाई चुटाई कोई में जियावत रहा, आए पैसा त लेब। हे अम्मा, मटरी के दाल ना आए है, अब पियाए तो ओकर लगी पोका हो जाए। ऐसन जिन बोला, अपन दूध पियाए चुप मार के जा, अपन काम धंधा देखा। अम्मा, हमरो पेट ओट नाई भरत बा ढंग से, दूध दूध हमरे होता ही ना हो, कहाँ से? अम्मा, कौनो जुगाड़ के मंगाए दे तू दूध हमरे लड़का। देखा, ज्यादा ज्यादा बात जिन बढ़ावा, पतोह त ऐसन चीज है, केतनो चाहे घिये में बोरे रह, कमाई भर है, कमाई भर है, ऐसन आदतिये ही होत है। जब अपने मुड़े कपारे होइ जाबू ना, तब थोर के खाबू, तब ढेर के जनाए। और हमरे साथे ढेर के देबै, घिये में बोर देबै, तब तोहे कमई भर है, कमई भर है। अरे अम्मा, हमरे खातिर मत तू हमका घीवे में बोरा, पर तोहार पोतवा तोहार बेटउए के न बा, तोहरे न पोतवा बा। हमरे ही पोतवा बा, हम पोतवा बिना त कहत है, सरसे ओसावे के धरी बा 3 दिन से दाई के। ना एको दाई मन कहत, उहै रोटी, उहै रोटी, केतना पाड़ भाई रोटी। ए अम्मा, एक उपाय बताई? हाँ, बोला। ये सरसोईया 5 किलो बेच देतू तो हमरे बच्ची का दूध वाला डब्बा आई जात। शरम त न लागत होए। एक त सरसई भगवान नाय देहे हन, हम तेले बिना झंखत हई, कैसे हमार माथे पहुँचे। अरे अम्मा, बाद में तेल ओल आ जी, जब कमाए धमाए लगी तो खरीदिहा तेल। हाँ। बाकी इस समय हमार लइका दूध न पी तो उ भूखा भूखा मर जाई तब। नहीं, नहीं, मलकिन भाई हैं, सरसैया बेचत हैं, जा अपन गहना गुरिया बेची दे। बनवाए बनवाए मार देला ही हमका। सरसई ऐसा खुदई ना भाई सोचत है कि सरसई बिना कैसे माथे पहुँचे, ते आए हैं सरसैया बेचवावे, लजातिन ना। ट्र, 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 ट्र। फोनवा करे ले आगन सोचत रहे। ट्र, ट्र। हेलो। हेलो। हाँ, प्रणाम साहब जी। नमस्ते मैडम जी, नमस्ते। और कैसे है? एकदम ठीक है। माई क फोन देता। माई के? हाँ। ए, हमसे नाय बतिया के मन कहत, हरदम माई ये माई रटे रहत है। अब जवन माई हो तवन तय ना है, जवन तय है उ माई ना हो। अरे ते का दाए, हमहू समय देवा करा, अगर टाइम मिले तोहे फोन करबा त माई से बतियात है, हमसे नाय कह सकता। कुछ अर्जेंट बात रहा, माई से कहा एक बात देते माई फोन। कौन अर्जेंट बात बा? जमीन लिखावे जात है का? चल, जमीन लिखाई तो तोसे हम बताई देब। बताई देबा, ले चलत हई। तो काहे माई के नमवा में चिढ़ जात है रे? चिढ़ नाय जात है, एको दाई हमहू से बतियात है। हाँ, फोन करबा 2-4 मिनट आम खात बतियाए के, तुरंते कहबा कि माई क दे, माई क दे। आजकल जमाना देखत है, संझा से बतियात है, सुबेर होइ जात बा, तू हमें 10 मिनट नाय बतियात है। चल, उ सबेर होए वाला समय निकल गया। अरे तब का समय निकल गया। हाँ। तोहर सब दिन की ही आदत है, चला। चल, चुनाव बीत जात ना, प्रचार बंद। बतावा, सारी बाल्टी नास कइनान पेंट लगाइल। ए। का दुल्हन? तोहर जिंदगी ने जोगौते चली जाए। हाँ ला, फोन के हन, बहुत चोकवा सा हन। अच्छा, बेटउआ हमार। हेलो। हाँ माई। हाँ भैया, कैसे बाटे? हे माई। हाँ भैया। हम ई कहत है, मोबाइलिया स्पीकर पे त ना बा? नाही बेटवा, स्पीकर बा। माई, तनिके स्पीकरवा कम करते। अच्छा, अच्छा। अरे हे बूढ़ा, बहुत मिनिस्टर भाई हऊ, कैसन स्पीकरवा कम करत हऊ? का तोहसे बतिहे, हमें ना सुनै ले आए बा। अच्छा, चला ना कम करत है। माई, स्पीकर कम होई गे ना? हाँ, हाँ। कम होई गे? हाँ, कह दे, हाँ, कह दे भवा। नाही भैया, नाही कम भवा। कह दे भवा। भव हो, बूढ़ा पता नहीं पावत है। अच्छा माई, स्पीकर कम होई गे ना? हाँ, हाँ। हम ई कहत रहे माई ने, तोहरे खतवा में 67,000 रुपये लगावत रहे। अच्छा। हाँ। चला ठीक है, लगावा। ठीक हो माई, लगाई देत हई। और ई बताओ, पासबुक हमरे भेजत हई कि ना? चलत हई, भेजवाए दे पतोहिया से। हाँ, पतोहिया से तुरंते भेजवाओ त। अच्छा। पागल हऊ का? पतोहिया से भेजवाए देत हऊ, हम आपन भेज देत हई। बुढ़ाई दाई एक तोहर गोड़ नाय काम करत बा, दूसरे लिखे पढ़े नाय जानत, वही बैंक में जाबू, "हे भैया कलम लेके रची भर देता, रची कलम लेके भर देता।" अब हम जा फट से भर के निकाल के लेके चली जाए, ले दे दे पैसे टकटकाए कुड़ाऊ। अरे चला दुलहिन, चाहे आपन खाता दा, चाहे हमार खाता दा, पैसवा त आए घर ही में कमवा होए। उहै बतिया हम सोचे बूढ़ पुरनिया हऊ, परेशान होबू, अब हमरे खाता में आए त हम झट से गए, पट से भरे, झट से निकाले, लेके आए, दे तू फटाफट टुड़ाऊ पैसे। ठीक है, ठीक है, ले अपन खतवा ही दे दे। हला। तो अपन पासबुक व्हाट्सएप कर दे, हम कैसे लगाए दें? हाँ, लगाए दे। हेलो। हाँ हो। अरे माई, खतवा भेजवाओ जल्दी अपन। भेजवावत है। हाँ भैया, भेजवावत है। हाँ, चल भेजवाए दे, ठीक? ठीक है, ठीक है। चल भेज रे जल्दी। ला हो, जा भेजा। भेजत है, रखा। ठीक हो, भेजा। जाई अपन खाता भेज दे, फट से भेज दे अम्मा, जाई। भेज दा। जात है। का हो, तू यहाँ क्या करत हऊ? कुछ ना दीदी, ये झाड़ू लगावत रहली है। कैसन बैठी हऊ? कुछ ना, ऐसे। का दुलहिन, कहाँ? को हे अम्मा। का दुलहिन? हमरो खतवा में तनकी पैसवा मंगवाई दा। कैसन सबके खाता में पैसा मंगवाए दे? अरे, बड़को के खाता में मंगवाऊ हा त हमरो खतवा में मंगवाई दा। अरे, एक खाता में आए के घर में काम धंधा होए, सबके काम करे के बा। तो का करी, अलगे अलगे पैसा आए? और का? ई बताओ, तोहर बड़की पतोह बा, हम तोहर पतोह ना है? जैसे उनके खर्चे बर्चे बदे आवत है, वैसे हमहू के तो चाही। उनके अलगौआ नाहीं आवत, उ आवत बाटे हमरे खाता में। हम बूढ़ पुरनिया है, ना निकार पाइब, उही बिना ओमा भेज देहन, कमवा त हमही करब। अरे तो कुल पैसवा हमरे में भेजवा देले होतू तो हमही तोहे निकाल के दे देले होइत। अच्छा ई बताओ, तोर तो नल्ला बन के घूमत है, तै खाली खाता में भेजवावे बिना बड़ी खुश है। अरे तो घरे का पतोह है, चाहे नल्ला बन के घूमे, चाहे ठल्ला बन के घूमे, ओसे हमसे नाई मतलब बा। घरे में करत है तो हमहू के एक बेटवा कमाता, मनई की नाई भेजे बाटे जवन जवन, हम जैसे करी वैसे चुप मार के देखा, सुना, जवाब जिन लगावा। हे अम्मा, तोहरे पे हमका विश्वास बा, बाकी दीदी पे हमका तनको विश्वास ना बा, समझू? तो दीदी का करी, करब तो हम ना। हाँ, तो कुछ ना करी तो हमरो खाता में मंगवाए दे पैसा, जानू, हमरो लड़कन के दूध ऊध नाई बा, आज कई दिन से चिल्लात है साझे सबेरे, तोहरे नाई सुनात बा। कुल करत हम हई, बड़ा टेंशन तोहई बा। चला हटा, हमरे लगे बहस जिन करा। ए अम्मा, मंगा दे तू ना, का बहस करत हई? अब तोहार हम ना पतोह हई, हम छोट पतोह हई दुलारे का, तोके तो औरो हमार मान सम्मान रखे के। करे, आप तोके रील बनवे के ना देर होत बा, खाता के नाव सुनी है, अब तक हेलो हेलो कतौ कोने तरे फाने होती, कतौ रीलिये बनवत होती। आते बा, तोके मौका होई हमसे झगड़ा करे भी ना। जब बतियावत रहू तो हम सुन ले, हम कहे हमरो खाता में पैसा ना, एको बात मंगाई लेही, जैसे दीदी के में आवत वैसे हमरो में आई जा। बड़ा ध्यान पैसा बिना करत हो, अबे कामे बिना बोलाई तो सुनाबे नाहीं करत। अरे अम्मा, पैसा ऐसन चीज है ना, बड़ बड़ जाने का ध्यान बेध्यान हो जाला। अरे राम रे राम, हम ना जानत रहे। आठ आकर छोटकी, छोटकी, छोटकी करब, मालूम रे छोटकी कनवा जरिए बा। अब एके बिना बोलैबो ना के, कहबो ना के, दौड़ परिन। जा हट के, जा रील बनैला। अब्बा भेज देला हमहू बड़कू के लगे अपन खाता नंबर। अरे बाप रे बाप, पैसा बिना केतनी चालाक बा। तनिको काने आवाज गई कि नाई गई, त छाप लेहस आई। हमरे बड़की के ऊपर पूरा विश्वास बा, बड़की हमार घर चलाए ले बहुत अच्छे से। अरे ई तो अपने ताक करे, हमरे बेटवा के दूध ना आइबा, हमरे हे साड़ी ना आइबा, हमरे हे गहना ना आइबा, हमरे हे पायल टूटा बा, एकरे तो इहे ध्यान बा, ई घर चलाए। ई तो एकरे खाता में आई जाए, खाली उड़ान डकान आपन काम करे। न सास का खियाल, न ससुर का खियाल, न जेठानी का खियाल, न लड़का का खियाल, दूसरे का खियाल ना आइबे। ई खाली अपने मस्त बा। झगड़ा करे के कहि दे, बड़े आगे बा। हे भगवान, के से बतियाई पाए? हमरे खाता में पैसा भेज दे, अम्मा परेशान होइहें, जात है झट से निकाल के लियाई, अम्मा के दे दे, खर्चा बर्चा करिहें। आज बतावा, हम त्रिलोचना ट्रैक्टरे वाले के लगे के गए, ओकर 4000 रुपया का बाकी बा। उ सरवा कहा तोहार खेत जोतबे न करब। हमार 10 बीघा के प्लाट जवन हव, एकदम अलल बलल भव, एकदम मूड हमार खराब बा। कैसे जोताए, कैसे बोआए, कुछ समझ में ना आवत। हमें कुछ बुद्धि लगावे के होए। खाता में 2.5 लाख रुपया हमरे बा, लेकिन अपने सारे से अगर हम 1 लाख रुपया मांग लेई, लेकिन उ सार का दे तो नल्ला हव। और हम कैसे मांगी, दिमाग ना काम करत एकदम। अब अगर अपने बहनोई से मांग लेई, बहनोइया की स्थिति ठीक ठाक ना देखात। अच्छा, वही दिमाग काम करेस, अपने बिटिया से 1 लाख रुपया मांगी, अगर दे दे, तुरंत हम 3.5 लाख डाल के चाहे नया, चाहे सेकंड हैंड ट्रैक्टर ले लेब। अब बिहान से हम आपन जोतब, और ओकरे बारे तब ओकरे सारे के समझ में आए। चलत हई अपने बिटिया के लगे फोन लगाई। हमार बिटिया जहाँ तक हुई नहीं क्या रे ना, हमार मान जरूर रख ले, काहे बाप है ना। घंटी जात बा। ट्र, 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 ट्र। जब तो नहीं पाए, तब फोन आवत है। ट्र, ट्र। हेलो। हेलो बिटिया। हाँ बाबू, तू? हाँ, तोरे बाबू बोलत रहे। हाँ बोला बाबू, का बात है? माई ठीक बा? माई ठीक बिटिया, एक बहुत जरूरी काम रहा बिटिया, बहुत मजबूरी में फंसा है बिटिया। कवन काम बा? कटिया करवावे का बाबू? कटिया बिटिया ना करवावे के बाटे, ककरी खेत जोते के रहा बिटिया, ट्रैक्टरे वाला नहिकार देहे बिटिया, एकदम हम बहुत परेशान होइ गई बिटिया। अरे नहिकार देस बाबू, दूसरा ट्रैक्टर बुलावे, एमे कौन नाही बिटिया, बात बा? हम सोचत है एक ठन नया ट्रैक्टर चाहे सेकंड हैंड ट्रैक्टर ले ले बिटिया। अरे बाबू पगलान हा का, बुढ़ाई जाए जात हा, ट्रैक्टर ले, कुदार ले, पूरा खेत गोड़ में आवा। अरे नाही बिटिया, तू हमें खाली जवन हो, एक ही काम कही तू बिटिया, कही। बतावा, हमें ले आए हो, करबे करब। बिटिया ज्यादा ना, 1 लाख रुपया तू हमें दे तू बिटिया, 2.5 लाख रखे है, चाहे सेकंड हैंड चाहे नए ट्रैक्टर ले ले बिटिया, ओकरे मुँहे पे तो कम से कम देख त लेत कि हम ना जोते, वो ट्रैक्टर ले लेहस नवा। हे बाबू, 1 लाख तो रुपये मांगत हा, पैसे तोहरे हइये निशान इतनी बड़ी बे, हमरे ही मइयवन देवरे बियाह बाटे। अरे बिटिया, कैसे व्यवस्था कर, 2.5 लाख बा, 1 लाख खाली कम पड़त है, खाली तू दे दे, हम तोरे छोटके भाई के भेजत हई। अरे बाबू, हम का बताई, हमरे कुछ समझ नाई आवत बा। चला, समझत हई। ठीक बा बिटिया, व्यवस्था बनावा, हम भेजत हई संझा तक। चला, रखा। ठीक बा, रखत हई। हमरे खाता में 67,000 रुपया बाटे, और बाबू मांगत हन 1 लाख रुपया, और घटत बा 33,000 रुपया। और उनके इज्जत के बात बा, शान शाही में आइ गए हैं। हमें उ कहे त कहे से कैसे, हम ट्रैक्टर लेब, उनकर खेत ना जोताता। बुढ़ाई जाए, ओनहु एकदम जिद्दी पड़ गए हैं। अगर न देब त हमरे बाबू के पगड़ी नीचे गिर जाए। अब का करी हम, उनके गिरे मान के हमें इज्जत रखइन के बा। दिमाग हम कौनो लगाई। हाँ, 55,000 के हमार झुमका है, चली ओका हम गिरवी धइ देई। अगर गिरवी न धई, बेचिन देई। बाबू के अपने हम इज्जत राख देई। और रास्ता में फंसिन बूढ़ा, हिसाब किताब लेइहैं। चला, कौनो ओक्का बोक्का कई कोन्हे बुझावत रहा, बाबू के इज्जत रखबे करब। नैहरे के माया बहुत अपरंपार माया है। हे भगवान, टेंशन आइ गे। चली, पहिले हम सोनराने से निपट जाई, समझ बूझ लेई, ओकरे बाद देखा जाए। जा बाबू, तू तो गजब की है, जोगौते जोगवत कबहूँ पहिनी त नाहीं, हमें सोनारे के देइ बा। बाऊ के सारा इज्जत जाए नहीं देब, चाहे जवन होइए, बहुत उनकरे पैसा गर्मी होइए बा। बाऊ के चलते ही अपने हम ट्रैक्टर नया निकलवाई। बाऊ कहे हैं लेइहैं, सरऊ ठंडा गइहैं हमार ट्रैक्टर देख के। और माता जी आशीर्वाद दे। खुश रहा भाई, खुश रहा। और बतावा कैसे चला? और माई, माता जी सब ठीक बा? तनी उहे बहनिया से मिले आए है। ठीक हौ, ठीक हौ। बहिनिया से मिल ला, फोने से त हाल चाल रोज होते ही बाटे, कवन दिक्कत बा? तनी बोला दो, तनी जल्दी बा, मिल ले, तनी जाए के बा घरों। जा, अच्छा मिल ला, जा मिल ला। ठीक बा माता। सुनात बाटइ राजा ननद की आवाई, सुनात बाटइ राजा ननद की आवाई। सब बर्तन में चिम्मच बड़ा है, सब बर्तन में चिम्मच बड़ा है। सलाह कराए। ए दीदी। का भैया, आइ गया? रील उल बंद कर, उधर बाऊ फान ले हैं तोके रील रील पड़ी बा। अच्छा, समझ गए, समझ गए। ट्रैक्टर वाले ढकुआऊ दे रहे हैं बाऊ। हाँ, हाँ। बाबू के हम बात दे दे। अरे, हमरे बुढ़िया के देखा कहाँ बा? वो बाहर में बैठी है, उन्हें एक लगा सतावत है। चुप, चुप, चुप। तनिके ताका झांकी कइ ले, ना देखाए तब चली। हाँ, हाँ, बहुत दीदी, दीदी, जल्दी कर। कौनो बहाना कइ दिए, हमार सामान छूट छट गया रहा ना। ठीक बा, ठीक। चला, पानी वानी दिहिन कि नाहीं बूढ़ा? हाँ, हाँ, पिया ही नहीं। चला, चला घरे में, घरे में, घरे में, घरे में चला। अरे, कौनो दिमाग से, कौनो दिमाग से हम बूढ़ा के हटाई देई ते, तब चली हम देई पैसे भैया के। अम्मा! हे अम्मा! का हो? कब से हम चिल्लात है, भैंसी के न्याय बैठी है, सुनात नाई बे, अरचियो हर चला। का भे? हाँ, देखत हऊ, खेतवा में केतना कुल लीलगाह पर हन, पिछवारे साग कावत है। जा जल्दी। सही में? हाँ। अरे बहनी, देखी तनी क्या? अरे जाबू, कुल तोहर ककरी चरिन आवत हई। अरे, सही में, जाई देखी। देस कोरे काकर बोई दिहे, नाई जांगर पाई रुका रखावे के त का बोई दिहे रहू। हाँ, बूढ़ा जब तक गई लीलगाह हाके, तब तक यार हम दिमाग लगाई देई। चल दीदी, दे ते देही, कैसो अब काम ए भैया, सुने। हाँ। बुढ़िया हमार ना, के जान देख लिए, तनके ढाक ला, आई जाए त, अगर मिल उल जाए त बताया जिन। ठीक बा दीदी। अरे बहाना मार दिया उक्का बुक्का। ठीक बा। 2 घंटा ही लगाइबा, गठियाइबा, जल्दी कहीं जाबा। तोर एहसान बा दीदी। ते हम ना एहसान कवन बा? देत है आज बिहान लेबे करब। हाँ दीदी, लेकिन बाबू की इज्जत बचा ली। चल थई के दीदी। हाँ, चला। ठीक बा। साँड़ भैंसा गोहूँ तोड़ के बहाय देत हैं। अरे, कैसन दुल्हनिया के भैया भाई पानी सानी नाय पियन, चला जात हैं। देखी त पूछी। पैसा बांध लेई, बढ़िया से हेराई ने, नाहत बाबू जान से मार। कहो हे भैया। का माता जी? अरे अबे पहुँचते ही हम चली गए साँड़ मारे। हाँ। आ खेत कुल हमार गोहूँ तोरियन, किसन बिना पानी सानी पिए चला जात है, का होई लेहे है? अरे ई दीदी देहे से। अरे राम रे, जवन हम सोचत रहे ना होय, उहै होई गे। चली कैसो हम दिमाग लगाए के मामला सलटाई, नहीं तो आज हम फंसे। ए दीदी, काव दे, ये दादी पूछत हईन। का अम्मा, का है, का छेके हऊ? बहुत जाँच पड़ताल में तोहार गेहूं चाउर थोड़ी लाद दे। हमार भौजाइये पेट से बा, तनके ओकर जो चटर मटर खाए कहत रहा, चट कटाई खटाई किचनवा में से दे दिहे है। अच्छा चुप रहो, का इतना चिल्लात है? का रे, पूछू ना सकित हन? अरे पूछत हऊ, तो सोचत हऊ हमार गेहूं चाउर दे दिहिन। नाहीं, नाहीं, हम ई कुल ना सोचत है। चल ठीक है, दे दिही, कौनो बात नाहीं। बड़ी झिल्लिये ब्या खा ले, और देहे है वो खटाई चटवा। ठीक है, रहे दे। दे है, कौनो बात ना, हम कुछ कहतउ त नाहीं है। का इतना चिल्लात जा है? भैया, जाएगा, देखी दोस्त खड़ा कइके आई हन बाजारी में। जाए द अम्मा, बाजारी में एक दोस्त खड़ा कइके आई हन, लखत आई हैं। चला। और चला। जान तो हमार जीवना नहीं बा, के बनाए सनाए, तो हम बूढ़े पुरनिया हउआ बा। खेतों में सड़वा रहेन? नाही दुलहिन, एक्कौ साँड़ न एक्कौ बछवा कतौ रहेन, दौड़ाई दहू घामे घामे। तोहार आँख झपी जात रही, हमके ना दौड़ाई, बब्बे सोई जइहीं ते निपटाइन देही हम का होए। चल अच्छा। हे अम्मा। का दुलहिन? कहा दी दूधे बदे पैसा नाई दू, इतना दिन होइ गल, 2 महीना बीत गल, लइकन के कैसे कैसे खियाए, दाल का पानी पिया पिया के अपने। कहत रहली है ना कि हमार पैलवा टूट गल, गल रहली गेहूं काटे, वहीं फंस के गिर गईली, टूट गल, दे तू पैसा बनवाई देइत। जा अच्छा बड़की से कहि दा, पैसा दे दे, बनवाई दे, जा। उनके लगे बाय? हाँ, उनके लगे बा, तोहर पायल बनवाई देही। तब अरे तू ही जा, तू बनवाई लियो, तू हमका फुर्सत नाई बा, घरे में इतना काम बा, चली जा तू दीदी से लेके बनवाई दे तू हमार पायलवा। अरे हम आगल पागल मनई का जानी, वही बनवाई दे, वही अपन कुल करत धरत। दुकान डलिया अब वही जात है, तब वही बनइहे, एकर मतलब। ठीक है, जात ही कही थे। बाबू के पैसा दे देहे, ट्रैक्टर तो खरीद लेहन, उनकर पगड़ी रह गए। जना हम एका एक बात बढ़िया के समझाए देहे, मई में हमरे देवरे के शादी है, शादी में पैसा चाहे, अगर दे देही बहुत नीक बाटे। हे भगवान। हे दीदी, हे। का छोटका? लावा दा, हम बटोर लेते ही घरा। कहत रहली है ना कि हमार पायल टूट गल है, अम्मा से कहलिए त अम्मा कह दीन तोहरे दीदी के खाते में पैसा आल, जाओ नहीं से कह दो, वह जुड़वाई दिहे। अच्छा। हाँ दीदी, हमार पायल टूट गल है, नंगे गोड़े। यही बिने कहू है कि लिया बा हम झाड़ू ये मार दे, नाही छोड़ा। दीदी, लावा हम बटोर लेबा, ई बात नाई बा। यह कहा दली हमार पायलवा तनकी बनवाए दे तू, हमहू पहिनी। हमारा पायल टूटा रहा, साल में वैसे ही रहे, और तोहई ऑर्डर दे दिन बनवाए दे। उनसे कहली तू कहनी तोरे जेठानी के खाते में आयल बा पैसा वैसा, हम कहली तू ही बनवाए दे। कैसे कह दीन हमारे खाता में पैसे आए बाटे? अरे और आयल जब से गहन एक्कौ दाई पैसे नहीं आए भेजन, उनकर तनखाइये रुक गई बा। बूढ़ा बहुत अगाही मारत हिन, कहन कहे तू गेहूं चावल बेच पायल खरीद दीन, पैसे नहीं भेजे हन, कहे दे बूढ़ा झगड़ा लगावत हिन हमरे तोहरे बीचे। चल थैने हम बूढ़ा से पूछी थे। चल तू काहे ना पूछ ले, तू नहीं कही ना, जा अपने दीदी से मांग लो, हाँ, नहीं दीदी से पास मांग लो। भाई। अगर हमार पैसा मेरे खाता में आए होते तो हम अपने नैहरे का ही होते एक चक्कर अब तक। सही कथू दीदी, अभी तक गऊ ना आए एको हाली। जा अच्छा, चल थे बूढ़ा पूछी थे। आवा पूछ ला। बहुत देवरानी जेठानी फरक ला ना आए हैं। चला पूछित बूढ़ा से ना। कहो हे बूढ़ा। का भा हो? कहाँ हमरे खाता में पैसा आए गया? पूछ ला अम्मा, तो इन खातिर लू दीदी के खतवा में आल हा, जा कह दा। अरे दुल्हनिया, हम भुलाइ गए, बेटउआ कहे रहा ना, पैसो हमरे जन बा भेजेस ना, कहे रहा, बतियाए रहा हमसे, कहे भेज देबै, भेजेस ना। ना बनवैबू चनिया वाला, देखे गिलटवे खरीद दे तू, पहिन के डोलत, नंगे गोड़े डोलत है, सब काऊ कही तो ही के गरिया है। में पैसा ही लागे, बिना पैसा काए? अरे अम्मा, तो हम ऐसे डोली नंगे गोड़े, काऊ कही सब? दुआरे में कान कर सब गोड़वा दाखत का, खेते बारी हम जाए थे एक साल, तवन बिना पहले के रहे। तब का, चला, चला, पैसा वैसे होता है। हमरे खातिन कोई के लगे रही ना जात है, ऐसा ना रह गला पैसा। बूढ़ा घरे बैठे फैशन इतना हाई फाई बा। उहे कहेला जवन कहते बने। पता न कैसे इनकर हिम्मत लेत हम्मा, मैं बात समझत हऊ, सोचत है गोरुआर बन जाए, वही बिना पैसा जुटवत है। आ खर्च के ये पायल और झुमका उन्हें ले चलिए, पहुँच ले, वही भर के थोए पैसवा, तबे ना निकाल के लेके आवत है पैसवा। एकर तोहर दिमाग ना काम करता, तो हम उड़हिन खाए बाटू लागत बुढ़ाई जाए। नाही रे, अरे, यो घर पायलवा टूटा रहा, हम कही आए, पैसवा दे दे। आए पैसवा। 2-4 महीने रहे, फिर आए होए त होए, सामने बियाह बाटे, वहीं बनवाई जाए आलवा पायलवा। चल, कौनो बात ना आए दे, जाए दे। बिना हमसे पूछे ना, कथौ के सलाह जिन लेवा करा। ठीक। ऑर्डर दे दे तू झट से। ठीक है, ठीक है। बहाना मारत है, न्याय बनाई बे, हर बताओ थी, न्याय आई बे, अब हम ना आई ते। देखा, कितनी समझदार हमार पतोह बा, कितना निक दिमाग लगाए बा। काच काच, कपट कपट, धरे जात बाटे, कहत अब गोरुआर बनवाइब। इतने निक पतोह भगवान करें, ऐसे सबके मिलें। और एक जनी है, रोज खाली हमार पायल दे दे, हमें दूध घटा बा, तेल घटा बा, साबुन घटा बा, निरमा घटा बा। इन तो एक एक फरमाया बाटिन, इनके और कहाँ खियाल आगे बिना बा कि घर दुआर बने, गोरुआर बने कि ना बने, और खाली आपन खाब नहाब टेंट बटीक, इहे इनके खियाल बा। और एक ही वो बा, कुल काच कपट के, और गोरुआर बने, कतौ घर बने, कतौ दुआर बने, कतौ और आगे काम में लगाई दे, ऐसन पतोह चाहत है। ऐसन नालायक ना चाहे कि खाली अपने ताक करी रोज। गाय के चोरी चलाए दे है, खाता तन के आराम कइ ले। अरे बाप रे। ले, फोन आई गए। हेलो। हेलो माई। हाँ भैया। अरे हम कहे बियाहवा कई तारीख के परा हो? अरे भैया जानत नाहीं है, 12 मई के हौ। अच्छा अच्छा ठीक हो माई, हम 8 लाख रुपये ना एडवांस ले ले है शादी विदा, जानत हऊ ना हाई फाई करही क होए। अच्छा अच्छा। हाँ, भिखमंगा के नाई थोड़ो जाए के बा। चला ठीक है। और हम कहत रहे खतवा में पैसवा लगाए देत है, हम कहत रहे माई ने। हाँ। पैसा तनका कम कम उठावा, बचाए बचाए उठावा, समझत हऊ कि ना? अरे भैया, हमरे लगे रहा होत ना, त बल्कि खत्मौ होत। दुल्हनिया इतना जोगवत है, इतना जोगवत है ना, जान लिहा कि एक पैसा के काम लागत, उहे जोगाए रहत ना देत। चल ठीक हो माई, हम परसों तब आवत है ना, आज न होई गे। तब पैसा लगाई दिया? हाँ, पैसा लगाई दे। चला ठीक है, ओकरे खाता में आए, उ जोगाए रहे, तू ओकर टेंशन तनिको जिन लिहे। चला रखत है। रखा। कैसन हमरे खतवा में 8 लाख रुपया एकाएक आई, वो हमसे बतइबो ना कि तनी फोन लगा के पूछी ते। हेलो। हेलो। का हो? हाँ मैडम जी। पैसा लगाया है का? तोरे ऊपर बहुत खुश है, बहुत खुश है। इतनी जोगवनदार हमार मेहरारू मिल गई। माई तोहार बहुत तारीफ करत रही। कहे हाँ, 8 लाख तोरे खाता में भेजे है। अरे चला, तोहार माई हमार तारीफ करी है। जवन तोहे मन कहे कैलू हो। चला ठीक बा। ठीक हो, ठीक हो। हमार मेहरारू इतना निक बा, उठाए उठाए के रुपये धरे की। चला ठीक हो ना? ठीक बा। फोनवा ना काटे, बक दे वही में। ट्र, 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 ट्र। अरे बहनी, बाबू को फोन कर देन। हाँ बाबू। हेलो बच्चा। हाँ बाबू, और बतावा कैसे हया? अरे बच्चा पूछा जिन, जवन विपद ऊपर आई पड़ी बा न बच्चा। का भा, बेराम ओराम है का? जान ले जान ना निकलत बा और बाकी कुल होई जात बा। अरे बाबू, बतइबा बतिये का हौ? हे बच्चा, तोसे कहै ना चाहत रहे, लेकिन मजबूरी में कहै के पड़त बच्चा। अरे बाबू, बतावा का बात हो, बतावा, हमार जीव फूलत है। हे बच्चा, नहीं क्या राजिन, मुंह खोलत है तोरे सामने तो बहुत आस लेके बच्चा, नहीं। अरे बतिया बतइबा। हे बच्चा, डर त लागत, कही कि न कही? अरे बाबू, कहा, हम तोहार औलाद है, हमसे न कहबा तब केसे कहबा? जवन तू 1 लाख रुपया भेजे रहा ना, हाँ। 2.5 लाख हमरे खतवा में रहा, कुल मिलाए के लोन पे ट्रैक्टर निकाले रहे। हाँ। कुल किस्तिया बच्चा भर ना पाए। अरे बाबू, मइयवा में बियहवा है, तनके याद रखा। अरे बच्चा, त का कहत है, कुल हमरे याद हो, पहले हमार त सुन। बतावा। उहे बच्चा, हमार जवन लोनवा ना पूर होई गे ना, हाँ। एजेंसिया से डायरेक्ट इंक्वायरी आई बा, जेकर जेकर लोन ना जरे में ट्रैक्टर खींच ले। तो बच्चा उहे ट्रैक्टर खींचे बिदा, उहे आ है सीओ साहब, मीओ साहब जवन कुल ना होते। बच्चा ट्रैक्टर आज चला जाए। तब का करी, पैसे चाहे तोहे? अरे बच्चा, एकदम परफेक्ट तू समझे, 8 लाख रुपया सेंड कर दे खतवा में, नाहीं ट्रैक्टरवा हमार चला जाए बच्चा। चला अच्छा ठीक बाबू, ये मइयवा मरे की बियाह बा। अरे बच्चा, बियाह शादी होवा करे। अच्छा तो ही हम आज लेत हई, बिहान हम दे देब, ऊख भेज दे हई गन्ना मिल में। कहो बाबू, तू ट्रैक्टर लिहे, ओकर लोन ही जमा कर पाया, पैसा हमार लेबा दे लेबा? नहीं नहीं बच्चा, हम सवेरे तोहर खाता में पैसा दे देब, गन्ना मिली में गबा, गन्ना से खाली पैसा ना आई बा। तू बाबू ने माया जाल हमें बहुत फंसाए हे बच्चा, तुरंत मार, हे हमरे लगे खड़ा हैं, जल्दी कर बच्चा, जल्दी मार। अच्छा ठीक बा, मारत है। ठीक है बच्चा, मार मार। बबुआ न एक एक विपद पाल लेइहैं, जानत हन कमाई धमाई नाहीं, का लोन ले ले, फोनो लगा के बताई दे। अरे बच्चा आए के, बस बस बच्चा, क्रेडिटेड दिखाई देस बच्चा। रख बच्चा, रख रख, हमरे टाइम ना बतिया। हाँ सुना हे बाबू। अरे रख। सुना, देखा फोन काट देहन बुढ़ऊ। लेके रहा तो दन से कटते ही ना रहन। काट देहन। जना कमाए वाला दुल्हा पाए है, बाबू के ट्रैक्टर हींचे से बचाए लिहे। हे दुलहिन हे। का अम्मा? जानत हू कि नाय? का हो अम्मा? परव बेटवा आवत। हम कही केहू के लड़के, का कहू? परव बेटवा आवत। खूब निक निक घर साफ कइने आवा, घर दुआर, खाना बनाइने आवा निक निक। अरे अम्मा, तू ही का बतावत हऊ, हमसे नाय बताए। तोहसे नाय बताएन, हमसे कहेन है कि हम परऊ आवत है, बिहान गाड़ी पकड़त है। अच्छा, हमें सोचे होई एक एक जौने हमें देखे खुश होइ जाए। हाँ। ई नाय कहेन 2-4 साल और कमाई, इतना जल्दी आवे लागे, इतने पैसे में का होए, अब इतने कमान है। अरे इतना पैसा तो खुदइ आधे से ज्यादा घर बन जाए, आवत बाटे फनाई दे, थोड़ थाड़ चुप रह तू। फिर मिला करे। अरे अम्मा, तोहार दिमाग उमाग गड़बड़ का? इतने पैसे में घर के सपना देखे लागो, सामने बियाह बाटे, पहले बियाह होए तब घर बने की। अरे दुलहिन, आगे वाला पैसा भाई जोगाए है, 8 लाख फिर आइ गे, इतने में दू दू बियाह पार होइ जाई, बचू जाए पैसा। अरे चुप रहा, दुलहिनी को ताक के देखा कितना खर्चा दुलहिन लियावे में, जैसे हमें लिया ले रहा वैसे सोचे हऊ का? 4 लाख के गहनवे होइ जाए, 4 लाख गाड़ी घोड़ा में होइ जाए। चल अब बियहवा त पार हो तक न्याय, एकरे बाद 4 लाख जब लागे त लागे। जाए अच्छा, तोहई मनई बढ़ाए है और अब कमातन 3 साल एकदम। अबहीं गएन है, 1 साल भा होए, तुरंते फिर पिछिया लिहन आवे बिने। अरे माई रे माई, हमसे बिना बताए चला हुआ, बाबू के फोनवा लगाए दे, पैसवा हमका दे दे, नाही त आज यही काम धंधा शुरू कर देइहें, नेवता सेवता छपावे लगी। हेलो, हम हेलो कहत हई, तनी हड़बड़ाई गे, फोन तो स्विच ऑफ बतावत, अब का करी? फिर एक दाई लगाई, स्विच ऑफ बताई देहेस। अरे राम, अब का करी? अब नैहरवा चली क्या? चल, अब सोचत है दे, जैसन होए वैसे करब। अरे राम, अब का करी? बाबू के मोबाइल हमरे स्विच ऑफ, जी समझे में ना आवत बा, का करी? अरे राम। अरे माई रे माई, अपने गाँव कैसे आए? अरे बाप रे बाप, इतना रुपया कमाए में नरक सरक लग गया। माई, पाँव लागी। खुश रहा भाई, खुश रहा। आइ त गया जना। आइ गई, बताओ कपड़ा उपड़ा लिहा बा कि ना भाई? व्यवस्था व्यवस्था करी कि ना? नाही भाई, कुछ नाही भाई। अरे माई, तो पानी सानी न पियब। हाँ। सोचत है यही लागे ना, हाँ। जाई मेहरारू से पैसा निकलवाई और फटाक से ले जाई, कुल कपड़ा उपड़ा खरीद लेई। जा निकलवावा। हाँ, पानी आनी बाजारी में पी लेब। चल ठीक है। बोला, बोला ओके, तुरंत बोला, जो अंदर। बैग उठाओ, लेके चल। अरे, जे बोलाइबी ओके। आए बैग तो चल, अच्छा, वहीं अंदर में बोलाई, चल। मलकिन। का हो? आई गे। हाँ। खुश ना लागत है तो? अरे, खुश है। हड़बड़ान कैसन है? वैसे तनके गर्मी के माहौल बाटे। कहत रहे ना? अब समय ना बा, कपड़ा लत्ता सुनत है, तोहरो सबके लिवान ना बा। चला फटाक से। ना, हमें अबे कपड़ा ना चाहे। अरे तोके ना चाहे और बियाहवा कपड़ा चल फटाफट खरीद ले। तू एक दिन रहे खरीद उठे ना, अबे बहुत दिन बा, कौन आफत आइ बा? पैसवा निकाल दे, चल पैसवा निकाल दे, जाई गहनवा वहनवा दे दे। बैंक में बड़ी भीड़ लाग बा, अबे ने पैसवा निकाल पाए। हम जानत है तू देश परदेश आई है, तू ज्यादा हड़बड़ा ना, पहले जा नाना उना कहीं मिल आवा, ओकरे बाद। अरे जितना कहा उतना सुनबे, ते फालतू में बकवास करत है। हम सही कहत है, जेकरे घरे मेहरारू मालकिन नाही, ओकर घर गोड़ाई जात है। मन से धू अपने मन से चलत है। अच्छा चल, हमें कोनो बात ना, खाली पैसा निकाल चल। नाही, पैसा निकाले तो खर्च हो जाए। बियाह 8 दिन, 4 दिन रहे तब। अरे बप्पा रे बप्पा, हमें कुल काम करे के बा, गाड़ी वाड़ी अलग बयाना देक बा। नाही, पैसा ना निकारब हम। अरे पैसवा निकाल के दे देना। अम्मा पगलान हउ तो हउ का, अबे फुटुर फुटुर खर्च हो जाए। निकाले जाबू ना निकाले तब तो इज्जतिये ले लेबू। गेहूं सोहूं दाए बाटो कुल दमाई बाकी, अबे दुनिया भर के कर्जा घेर लेही, कर्जा ही दे निकाल। जितना हम कहब उतना करबे, त अपने मनमानी करबे। तोहई कमात देखिहैं ने, आई है कमाई के, कुल कर्जा वाले छेक लेइहैं। हमार बतिया सुधर, पैसा निकाले के बा। नाही, पैसा ना निकारब। अब वहाँ देख, मोड़ तो पैसा कितना निकारबा? अरे माई रे, अरे माई रे। चल, मना, पैसा निकाल। पैसा ना निकारब, कहत हई, मान जाइबा तब निकारब। मार के गोदा लिया। अरे राम। ई का हो, पैसा निकाले, कैसन कहा पैसा निकारब? बतावत है, काम धंधा कुल करे के बाद बहाना मारत है। जा, पैसा निकाल, चल, चल, फटाक से मना के पैसा निकाल। अम्मा पगलान हउ का? तो हो पगलान हउ। हम सोचत है अपन घर दुआर कुछ आगे होइ जाए। अरे तो पैसवा रखे से बियाहवा ना होए का रे? तू बियाहवा में बेइज्जत होइ जाबा। जितना कुल कर्जा लेहे आसु तोहे रुपये नलका फलका लगवाओ, कुल मनई छेक ले। अरे बोले बाबा रे बाबा, चल देख ना पैसवा निकाल रहा है। नहीं। ना निकलबे? नहीं। ना निकलबे? आ! ओए मारी, हाय! आय मारी, ए रुक जा, रुक। आ! हाँ? ओए, ओए, हाँ? ओए। जाए दे, जिन चल, मार। मना, पैसा निकाल, चल। जात हन, जइहीं निकरी। चल, चल, उठ। अब तोहर करेजा जुड़ाई कि ना, तोहईं भरे होबू, निकार, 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 पायलवा जैसे लेवावत रहू। तू सोचत हऊ सारा पैसा खर्च होइ जाए। चल, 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 तुरंत उठ, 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 चल। पैसवा निकरबे ना निकरबे? ए, पैसवा बा नाई खतवा में। हाँ? पैसवा खतम। का, का है? पैसा खतम नाई बा। का रे माई? का केहेस रे पैसवा? का भा रे पैसवा? अरे मोरी माई। हमार बाबू ट्रैक्टर लेत रहन, दइ नाहीं। ट्रैक्टर लेत रहे बाबू, नहीं रहे? हाँ, कहन बियाह वाल दे भाई। अरे हमारी माई। बप्पा रे बप्पा! अब तो इज्जतिया ही ले बियाह वाल दे है, बियाह। अरे करो बियाह कर दे रे। तो चल, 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 मांगे बाबू, चल। नकल जिन लगावा, हमार इज्जत के सवाल बा। तोहार बाबू कब कहें? देही, कब ना देही? बियाह का मतलब कब? बिहान? बियाह वाल देही है। बिहान? बियाह वाल कहे हैं? अरे बियाह परवा कब देही रे? चल, चल, तुरंत नहीं रे, चल, मांग के लेके आओ, चल। चल, तुरंत चल, चल। पैसा मिल जाई ना? चला बाबू से बतियाई। बाबू से बतियाई ना, हमें फाइनल चाहे पैसा। बतियाए बुतियाए से काम ना चली, जल्दी चलत है। काहे कन्फर्म ना बतावत है, देहिंग ना होई, परवा अरे अब तो चलता ही है मार पीट के, अब का पूछत है? चला पहुँच तो गए घरे। बेटवा। हाँ बाबू। देख, तोरे बहिनिया से पैसा ऐंठ के 5 लाख के घर बनवाई देहे, अब 5 लाख तोके बैंक ना निकाल देहे, एकदम ऐश से एकदम चल, अब मजे में रहो एकदम। बाबू नमस्ते। नमस्ते। हे बाबू, जौन पैसवा देहे रहे झट से दा, हमरे काम बाटे। पैसवा उहे आना है, फटाक से देता हमरे। देखा, हम बहुत, हमार बूढ़ा अस्पताल में हैं, जल्दी करा बाबू। हाँ। आओ दीदी, आओ, बैठ जाओ। परसों बियाह है। बैठे के मौका ना है भैया, बैठे में ना, बैठे में ना, वादा पादी साहब तो रहबै। बेटवा शांत रहो। का कहत है रिश्तेदार? बस उहे कहत है पैसवा दे दे, और परसों हमार बियाह है, कुल हम सामान वामान खरीद लेई, कपड़ा उपड़ा। भैया देख, पैसा तोके हम बतावत ही, अबे हम न दे पाए, 6 महीने के समय लागे। का रे? हे बाबू, ई का कहत है? तू हमें का कहे रहा? बिटिया जौन पैसे दे रहा, ऊ ठीक है, कतो सवा पैसा के हमरे आवे के साधन अरे बाबू, मन्नत उन्नत माने हमरे देवर के बियाह पर अब कैसे, हमें कैसे? जल्दी चाहे। जल्दी पैसे व्यवस्था दे बाबू। भैया ना बा, 6 महीना ना, कम से कम 4 महीने समय अरे बाबू। 4 महीना ना रुकब, हमरे पास उतना समय ना बा। कम से कम 2 महीने के समय दे। 2 महीने बाद ना मूड जिन खराब करा हमार, कहत है, 2 महीने उन्हें हमसे ना चले। भैया, अबे हम 2 महीने के समय देते ना माने, 15 दिन के समय कम से कम दे। 15 दिन ना, हमसे जिन ज्यादा मूड खराब करा। मत दा, तुरंत पैसा दा हमार। तब सीधा बताओ भैया, हम ना दे पाई। ए बाबू, ऐसे जिन कहा, पैसा दे। हम पैसा ना दे पाई। हम ससुर ना जोगाई बाबा, हमार जान क्रोध है बड़ा था। हम काहे सीधे बाबू पैसा ना दे पाए, मूड जिन खराब किया, कहा दे ए बाबू, तू ई का बोलत हा? ऐसे ना बोले के, अपन खेत बाड़ी देख के पैसे निकाल ले, जैसे बोलत है। कैसे निकाल लेबा तू? कैसे निकाल लेबा? अब का करी? कैसे निकाल लेबा? लागत है मार हो गया है। औकात में जीजा, बाबू हाथ जिन लगाया, बता दे। बेटवा थाई थामे रहो ता, थामे रहो। ए भाई। लगाओ बाबू, अब जिन पकस। अरे बाबा, बाबा, भाई रे भाई। बाबा, मार ना जीजा के। ए भैया, ए भैया, रहा, ए भैया, ई का हुआ? ई ना जाना, दामाद जिंदा रहे कि ना रहे, निपटाई दे सारे के। नहीं, अरे भाई, ए, भाग चला घरे, पैसा छोड़े। अरे बब्बर भैया, पैसा ना चाहिए। पैसा चाहिए? बब्बर, पैसा ना चाहिए। यार, एक सताई जाओ। ए बाबू, छोड़ दे, ए बाबू, छोड़ दे। बैठ बेटवा ता। एने सारे हम सोचे दमाद हन और तोर जीजा अच्छे से रही, लेकिन सारे एने सीधे मनई ना हन। बचई बहुत अच्छा काम करे, आज ते हमार दिल जीत ले। अब वैगनार से ते लगातार चलबे, हम तेले पैसा हम देब, टेंशन जिन ले। आज हमार ते दिल जीत ले कि आज हमें मार खाते बचाए ले ते। बाऊ अगर जीजा आवत ना गिरा के कार काटित, कुछ पूछे खातिर ना, तोहे हाथ लगावत सारे का हम अच्छे अच्छे फाड़ देई। बस बेटवा बस, अब आज के बाद दोबारा सारे न देखे ना, रिश्तेदारी खत्म, जा छोड़। अब घर दुआर बनी के गाड़ी निकल, कौन टेंशन हो, चल। लेकिन बाऊ, बहनिया बहुत रोवत है। अरे छोड़ता राजू, बहनिया, बहनिया के आपन काम बनत बा, आपन काम बनता, भाड़ में जाए जनता, छोड़ा। सही कहा था बाऊ, चला।